आज अबहिन तक हमार छम्मक छल्लो ना आइन, कबई से हमारे अगोरत अगो टुकुर टुकुर निहारत निहारत आँख पिराए लगल। का हो हमार सजनवा, हम तो ई तोरे पीछवा खड़ा हई। अरे हमार छम्मक छल्लो, तू हमरे आगवा आवा हो, हमरे पीछवा मत खड़ा रहा। जब तक तोहरे यह सूरतिया के ना देखिला न, तब तक हमरे चैन ना मिलला। हम रतिया भर सोए ना पाइला, हमार बगैर तोहर चेहरवा देखले सबेर ना होत, न शाम होत। तुहू जवन है एकदम का तुहे बताई, एकदम से हमरे ऊपर इतना फिदा होइ गयल बाटा। ए हमार सजनवा, एक बात तोहसे कही। का ए हमार छम्मक छल्लो, तोहरे खातिर तो हमार जान हाजिर है। एक ठी बात का, सौ बात ही कहा, हम सुने खातिर तोहर कुली बात तैयार हई। देखा, हम तोहसे बहुते प्यार करीला, तोहरे बगैर जी ना पाइबे हमार सजनवा। तब तोहे कहत बाटी कि कोर्ट मैरिज कैला, बियाह कैला। या गो आइल चुप्पे चुप्पे, कुल हमरे गौवा के मेहररुआ देखनी, हमें बहुत गरियावैनी। कुल गौवा के मेहररुआ कहैनी नी, आपन लइका बच्चा छोड़ के, आपन मरद छोड़ के दूसरे मरद केहन जाली, चोरी चुप्पे मिले। अरे हमार छम्मक छल्लो, तू तो हमरे मन का बात ही कह देलू है। चला कोर्ट मैरिज करवा लेवल जाई, फिर हमने साथे रहल जाई, हमने के काहे के कुछ कही, कौनो दिक्कत ही ना होई। तब ये हमार छम्मक छल्लो, तू अपन है जुल्फिया लटकाया हमरे ऊपर, हम देखब, अरे राय, मजा आ जाई। तू जवन मजाक करे ला, तुहे का हम बताई। अच्छा ठीक है हमार राजा जी, सजनऊ जी, जा तू यहाँ से, हमरे गौवा के मेहररुआ आवत हुई, जानत बाटा गाँव का ताले के तीर बा, कुल मछरी उछरी बा, मारे टोवे अइहैं, फिर जनता है कुल बा बहुत बवाल मचइहैं। ठीक है तब हमार छम्मक छल्लो, हम चलत बाटी, बिहान का इंतजार रही। का करी, तोहरे लगा से जाए के हमार मन ना करत। देखत ही रे दखिनहिया भतारा काटी, नहीं तो तलवा के तीरवो यही जुनिया पहुँची आइली अपने वही बुढ़वा से मिले। हाँ हो हमार बड़की जीजी, पता न कान का बुढ़वा में देख लेली बाय भतारा काटी, अपने लड़िका परानी के छोड़ के वही बुढ़वा के पीछे परली बाय। का ये ललकी, का करत है? यह तलवा तिरहिया का करे है जुनिया आई गई है? कुछ ना हो हमार बड़की जीजी, बस ऐसे बैठल बाटी, निक ना लगत रहल घर त कहली तनकी चलब तलवा के तीरवा बैठब त का पता तनकी निक उक लागे। हे ललकी भतारा काटी, हमसे झूठ मत बोले, जवन त करत रहली बुढ़वा के साथवा, जवन बतियावत रहली ना, हम कुल सुनत रहनी। जा रानी मोरी, त अपने उमर के देखती, बुढ़वा के उमर देखती, कम से कम उमर का लाज लिहाज करती, जा रे। ललकी भतारा काटी नहीं त रे, बुढ़वा 80 साल का है, अबहीं त 40 साल का रे, तन्हे के उमर में आधे आध का फर्क है। करे तो ही बुढ़वा से कोर्ट मैरिज करे कहती बाटी, जा रानी मोरी, ते अपने लइकवा परनियन का मुँह एक दाई निहारी ले रे, तब ना यह कौनो कदम उठैबी। अरे हमार बड़की जीजी, ई का अपने लइकवा परनियन का मुँह निहारी, एकदम पूरा गाय के मल्ले नाक कान कटाई के रख दिए बाय। ए हमार बड़की जीजी दखिनहो, देखा बगैर कुछ जाने न बोले मत हमें कुछ। करब त बियाह का करब तोह लोगन हमार? ना कुछ जाने के ना समझे के, खाली आई बाटिन गुस्सा देखावे। अच्छा ये बताओ हमार बड़की जीजी, तू ना जानत बाटू ललकी बगैर कौनो मतलब का, बगैर कौनो लाभ के ने बुढ़वा से बियाह ना करे वाली हवे। अरे इतना हम सुंदर मुंदर बुढ़वा का चुचकले अस के मुँह हम जाब से बियाह करब का करी, ओकर जगह जमीन 10 बीघा जौन खेतवा हवे, बियाहवा कई लेब त बुढ़वा कुल हमार होई जाई ने। हई ला देख ला भतरा काटी का, जगो जमीन के नाते बुढ़वा से बियाह करती है। आय रे दादा रे दादा, कलजुग आइ गयल बाय। हे हमार बड़की जीजी, चाहे कलजुग आवे चाहे कुछ भी होए, हमरे जनती बाटू एक्का बेटवा बाय और उनके कमाई जनती हो जतनी बाय, एक्को बिस्सा खेत न बाड़ी हवे, तो हमरे लड़िकवा कैसे जिंदगी बीती? अगर जाओ तो हम बुढ़वा से बियाहवा कई लेब, ओकर खेतवा 10 बीघावा तो हमार होई जाई। अजा हो हमार बड़की जीजी, बियाहवा कै पौनिन, बियाहवा कई के ओकर खेतवा बरिया अपने नाय करा पौनिन, ये ने उ लात मारब बुढ़वा के, उ लात मारब बुढ़वा आह ना कह पाई। का रे ललकी, तोर झिनमुनुआ के पापा कुछ ना बोली है? तू जवन हउआ हमार बड़की जीजी, हम अपने झिनमुनुआ के पापा के राय से कुल काम करत बाटी, कहत बाटे कुछ भी कर, लेकिन जगो जमीन ढेर का होवे चाहिए। ए हमार बड़की जीजी, अब ऐसे हम करबे करबे। ऐसे हो हमार बड़की जीजी, गाँव में पता कह कह ने, जेकरे ना केहो रही, ओकर से बियाह कई के ओकर जगो जमीन अपने नाय कराए कराए, उ लात मार के अकोर करबे। फिर हो हमार बड़की जीजी, हम गाँव में सबसे बड़ मनई होई, जब मिले खातिन तरसबू, ए ललकी के देखा खातिन तरसबू, जवन आज वे ललकी के गरियावती बाटू, भतरा काटू बनावती हऊ। तब हम बुढ़वा से बियाह करत है, ओकरे 10 बीघा खेत है, 10 बीघा, ओकरे लेवैया देवैया केहू ना है ना, ओकरे बाद जब हम बियाह कर लेब त हमार कुल होई जाई। हे दीदी बहिनी लोगन, तोहरो लोगन के गाँव में ऐसा केहू होई ना त बताया, जेकरे केहू देवैया लेवैया ना रही है। ताकि हम ओसे बियाह कइके ओकर जगो जमीन अपने नाय करा सकी। हाँ दोस्तों, आज का कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कॉमेडी कार्टून वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दीदी बहिनी लोगन, हमरे चैनलवा के ज्यादा से ज्यादा सब्सक्राइब करें, लाइक करें, बेल आइकन के दबावे के न भूलिए। हमारी वीडियो देखने के लिए आप सभी का धन्यवाद।